भैया, आप सभी को नमस्ते, प्रणाम। मैं आप सभी का भाई सिंगर मनीष गौतम, जेकेबी म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो, अकबरपुर अम्बेडकर नगर से। और आज बहुत खुशी की बात है, आज हमारे स्टूडियो पे पुष्पा भाभी आई हैं। इनके चैनल का नाम है पुष्पा अम्बेडकर नगर। तो आप सभी से मिलवाते हैं। और साथ में ही आई हमारे अम्बेडकर नगर की बहुत ही वायरल भाभी, उनका नाम है रीना भाभी। तो देख सकते हैं आप लोग, देखिए ये स्टूडियो है और यहाँ देखिए सभी लोग हैं। वो पुष्पा भाभी हैं, ये रीना भाभी, ये मनीता जी हैं और ये हमारे अंकित बेदर्दी जी हैं। बेदर्दी जी, थोड़ा सा पुष्पा भाभी के चैनल के लिए कुछ बोल दीजिए। इनका चैनल है पुष्पा अम्बेडकर नगर। नमस्ते, जय भीम साथियों। मैं भोजपुरी गायक अंकित बेदर्दी और ये हमारी भाभी हैं रीना भाभी। और ये हैं पुष्पा भाभी। ये हैं पुष्पा भाभी। ये दोनों लोग का चैनल है और बहुत अच्छा ये लोग गाना भी गाते हैं और आप लोग सपोर्ट करिए और लाइक, शेयर, सब्सक्राइब कीजिए। और एक गाना गा दीजिए प्यार सा, मतलब एकदम प्यारा सा कोई तगड़ा, ताकि ये वीडियो वायरल हो जाए। वही दहेज वाला। दहेज वाला गाना गाइए। दहेज वाला, क्योंकि बेटे के लिए सबसे बेस्ट गाना होता है, पापा के लिए। गाइए। अरे काहे खातिर कैला पापा वाह। हमरो बियाहवा। क्या बात। अरे मिलल ना नीमन हमके सासु ससुरहवा। अरे काहे खातिर कैला पापा हमरो बियाहवा। मिलल ना नीमन हमके सासु ससुरहवा। अरे मरले बा बलमुआ हमके रहती, ए पापा सुना दहेजवा के खातिर। क्या बात है। मरले बा बलमुआ हमके रहती, ए पापा सुना दहेजवा के खातिर। क्या बात है आप लोग भैया, देखिए इतना प्यारा गाना भैया गाए। और तो भाभी के चैनल को आप लोग सब्सक्राइब करिए। और आप सबको बता दें, भाभी बहुत ही दूर से चल के आई हैं। आजमगढ़ मार लीजिए, आजमगढ़ तो ये है ना वो? आजमगढ़ अम्बेडकर नगर का बॉर्डर समझ लीजिए। तो बहुत दूर से, मान के चलिए कितना भी तो 50 तो होगा ही, 50 किलोमीटर। अरे बहुत ज्यादा। तो भैया उतनी दूर से आई है भाभी हमारे स्टूडियो पे, बहुत अच्छा लगा मिलकर भाभी से। और काफ़ी अच्छा व्यवहार है, बहुत अच्छा गाना गाई हैं और बहुत ही जल्द म्यूजिक पर भी गाना आप सभी को इसी चैनल पर देखने को मिलेगा। तो आप लोग इनके चैनल को सब्सक्राइब करिए, ढेर सारा आशीर्वाद प्यार दीजिए। जय अकबरपुर, जय अम्बेडकर नगर, जय हो भोजपुरिया समाज।